बाबू शादी नाही कइल्या, बरबादी कइल्या ना। हो बाबू शादी नाही कइल्या, बरबादी कइल्या ना। रतिया के बुढ़ऊ कहैं खानवा बनाई दा। रतिया के बुढ़ऊ कहैं खानवा बनाई दा। हमरे डरिया लागै नाय, कि वनके टूटल टूटल दतवा, हमरे डरिया लागै नाय। हमरे डरिया लागै नाय, वनके टूटल टूटल दतवा, हमरे डरिया लागै नाय। हे बाबू शादी नाही कइल्या, बरबादी कइल्या नाय। हे बाबू शादी नाही कइल्या, बरबादी कइल्या नाय। बुढ़ऊ के लइके हम गइली नइहरवा। बुढ़ऊ के लइके हम गइली नइहरवा। कि लोगवै पूछै लागे ना, काऊ लागै तोहरा बुढ़वा, लोगवै पूछै लागे ना। लोगवै पूछै लागे ना, काऊ लागै तोहरा बुढ़वा, लोगवै पूछै लागे ना। बुढ़वा तो हुवै हमरे गउँवा कै बाबा। बुढ़वा तो हुवै हमरे गउँवा कै बाबा। हमरे दादा लागै नाय, कि हमरे दादा लागै नाय। लइके अइली नइहरवा, हमरे दादा लागै नाय। कि हमरे दादा लागै नाय, लइके अइली नइहरवा, हमरे दादा लागै नाय। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अजा बड़की जिज्जी, कई आखर गोहरायन, बोलबई नाई किहिउ। अरे बड़की जिज्जी, जल्दी चला, नहीं तब्बे एक्कौ न पाउबू। काऊ न पाउब रे ललकी? अरे बड़की जिज्जी, उहै ऊ। उहै ऊ? कवन उहै ऊ रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, उहै गंजिया। हाँ बड़की जिज्जी, चटकीला बेचत है खेतवा मा से खोद के गंजिया। जल्दी चला बड़की जिज्जी, नहीं तब्बे गउँवा क कुल मेहररुआ लूटि लइहैं। जानती है जिज्जी, ललकी वाली गंजिया थोरे बोए है थोरे। जल्दी चला, नहीं पउबू ना एक्कौ। आहि रे मोरी मइया, यही चटकिलिया के आसा हम बजारे नाई गएन। चल जल्दी, नहीं त सही में न पाउब। हाँ जिज्जी, यही चटकीले के बोई रही, वही के मारा हमहू नाई बजरिया गएन लावे। चला ले आई, नहीं तब्बे एक्कौ न पावा जाए। गउँवा के मेहररुआ कुल लूटि लइहैं, लूटि। अरे हे बड़की जिज्जी, हरिया कहाँ जाती? अरे रहि जा बहिनी, झोरवा ले आई, झोरवा। अरे बड़की जिज्जी, टोकरी ओकरी ले लिया कौनो हुआ तो झटपट, चला जल्दी। अरे बहिनी, वही बसारा में धरे है झोरवा, आवा चला ले लिए बैसे, आवा, आवा, आवा। अरे जिज्जी, बजरिया में तो ललकी गंजिया मिलती नाई ना, हमरे गोलुआ का बप्पा गा रहे हैं, मुला एक्कौ गंजी नाई पाइन ललकी वाली। कहत रहे उहे उजरकी नुजरकी गंजिया देखाती रही, ललकी गंजिया तो ऐसा लूटि लिहिन सब कि जैसे खजाना वजाना केउ लूटि लिए। अरे दखिनाही, बतकही ना कर, चल हाली हाली, नहीं तब यहू ना मिले एक्कौ। आहि रे मोरी मइया, वही खोदिउ न पाएन, मटका मटका तावती है। अच्छा हे छोटकी हे, 40 रुपया बताई, नहीं 30 रुपया बताई दिया। बड़ी चालाकी है इनके सब जनी, एक हमारा बाजार से नाई खरीदे गई कि जौने यहीं से लइ ली सस्ते में। अरे मोरी मइया हो, हाफा आइगा। लावा हो चटकीला बहिनी, लावा, लावा 5 किलो तौल दिया। हाँ चटकीला जिज्जी, हमहू दे दिया 5 किलो। अरे बहिनी, हमहू है, हमहू को 5 किलो चाही गंजी। अरे पहिले भाव ताव पूछत गयू कि खाली 5 किलो तौल दिया, 5 किलो तौल दिया, केहेन है? अरे हो देखा बड़की जिज्जी, भउवा तो पूछबई नाई करागा। 40 रुपया किलो बा हमरे खेते मा का गंजी, 40 रुपया किलो। आहि रे मोरी मइया, 40 रुपया किलो? हाँ, और का, लौकल सौकल गंजी नाई ना हमरे खेते मा के, बढ़िया चिक्कन चिक्कन मोटी मोटी गंजी परी बा। ये बहिनी, तू तो दुनियावा ऊपर बेचती है, इतनी महंगी तो बजरियो में नाई बिकती बा गंजी। भगतू जिज्जी, एसे बढ़िया बजरिये से मंगाई लिया गा होत। कहो चटकीला, बजरिया में 25-30 बिकती बा गंजी, अउर तू 40 रुपया लगाए है। मने गाँव में रह के लूट मचाए दे है एकदम से दादा। बजरिया में तो 40-45 बिकती बा गंजी, वह आधी कटी रहे, आधी सरी रहे। अब हमार गंजी देख लिया, कहूँ एक्को दाग ना पउबू। अरे हाँ, सोना जरा बा तोहरे गंजिया मा की। गउवा में रह के इतना मोल भाव ना लगावा चटकीला जिज्जी, दिया 5-5 किलो गंजिया तीनों जनी का। हाँ, यही के मारा तो हमरे सब बजारी नाई गएन कि चटकीला जिज्जी बोए हैं, यानी कि हमसे ताजी ताजी खोदवाए लियब। तवन तू दादा का मोल लगाए देहे है। अरे तो हम ही रहा कह रहे हैं तोहरे सब जनी का कि बजरिया से ना खरीदी। बजरिया गए होतू तो पता चलत का भाव बा गंजी। नगीचे पायु जाती है ताजी ताजी गंजी, तौन तोहरे सबका 40 रुपया ज्यादा देखात बा। का रे ललकी, ई तो गजब चक्कर में डाइस अपने सबका। हाँ जिज्जी, अब तो मौका नाई ना कि बजारी जाए खरीद के लाई। अरे ललका जिज्जी, वही का मारा था गाड़ी के आगे काठ धरती नहीं है चटकीला। हाँ, ई भतार काटी जनती नहीं बा कि झक्का मार के खरीदी है हमरे खिया। तबे बढ़ाई चढ़ाई के भौवा लगाए बा। त का करबू जिज्जी, अब तो खरीदइन का परे ना। चाहे 40 दिए, चाहे 45 दिए। बतावा भाई, तोरे सबका लिए क होए तो तौली 5-5 किलो, नहीं जा भागा। अरे हे चटकीला बहिनी, का भाव लगाए गंजिया? अरे आवा काकी, आवा, आवा। 40 रुपए किलो लगाए है काकी, 40 रुपए। अच्छा लावा बहिनी, 5 किलो तौल दिया हाली से। 5 किलो होई उजरकी वाली दे दिया और 2 किलो हे ललकी वाली। अब फूका परे जाए बहिनी, बजरिया में तो 45-50 रुपया किलो मिलती रही, यही के मारे हम खरीदबे नाई किहन। ठीक बा काकी, खड़ी रहा 2 मिनट, बस हम तौल के दियत है। ललकी? हाँ जीजी। अरे बहिनी, बजरिया में तो यहू ले महंगी बाटे, चला यही खरीद लिया जाए। हाँ जीजी, खरीद लिया ना, बिहान और महंगी होई जाए। हे चटकीला, हे, हे, हे बहिनी, हमरे सब पहिले आए, हमरे सबका पहिले दिया। ए, तोहरे सबका भउवे ना जमत बा हमरे हियाँ, तो का खरीदबू? जा वही बाजारी में खरीद लिया जाए। हो, देखा या ना, कई चटकीलियो कई। जैसे तो हमरे सब अलगरजू भई है। अरे भतार काटो, जब हमरे सबका बजरिया में खरीदे के हुआ तो का करे तोहरे हियाँ आई? हाँ, यही के मारा एक महीना पहिले से हमरे सब जनाई दिहे रहन कि गंजिया दे दिहु तिलवा के दिन। आ तिनची भाव ताव हमरे सब का कइली हन, जैसे कुकुर दुरियावती है। सोझे 5-5 किलो गंजिया तौल दिया, नहीं तो बे कुल अंग्रेजिया तोहार निकाल लियब है, नहीं तो। हाँ? 2-2 किलो ललकी महके दे दी, और 5-5 किलो उजरकी मह। और फट से पहिले हमरे सबके तौली दिया, तब दूसरे के दिहू। ला निकाल रे ललकी दखिनही, ला रुपया निकाल पहिले करे हाथे में धरी, तभी जल्दी जल्दी दे, नहीं देना। हाँ जीजी सही कही, रुपया देखिहैं तब जल्दी देइहैं। हना लिया जीजी, 7 किलो के लिया हमार। लिया जीजी, हमरा 7 किलो के। हना लिया, 7-7 किलो के ललकी दखिनही के, ऐ 7 किलो गंजी के हमार। हे लावा जीजी, लावा दिया फिर पहिले तोहरे तौली दी। हमरे माहे 10 रुपया कम बा, ले लिहू आगे पीछे कहियो। अरे जीजी, हुए तो दे दिया, उहो 10 रुपया, काउ 10 रुपया की ताई उधार कर दिया है। अरे बहिनी, का गउँवा छोड़ के नाई भागी जात है मारे, यस तू कहती है। ले लिहू कहियो आगे पीछे। अच्छा तौला हो चटकीला जीजी, अबहीं हमरे सबका बनवावे को बाटे, नहीं बड़ी देर होइ जाए। अरे तौला जल्दी तौला, वह देखा मारे का मनई आवत है, नहीं भीरी लाग जाए तो दई न पाऊ। चटकीला काकी, गंजी दे दिया 5 किलो, हमारा मत है। हे लावा हो चटकीला बहिनी, हम हो दे दिया गंजिया, खुद है। वह देखा, लाइन लागी गई, यही के मारा कहत रहन हाली हाली तौली दिया हमरे सब। अब लखत का बा बहिनी, रुपया धरा, हाली हाली तौला, ले लिहू 10 रुपया बिहान परसों में। ए, मार खोई रहती है। जा बड़की जीजी, तू तो यस कहा तू, का बता। रह दिया तू 10 रुपया न दिहू, एक फूल गोभी दे दिहू अपने महके। हाँ, सब्जी बनावे का आज। आही रे मोरी मैया, चटकिलिया तो हमहिन का चूना लगाए दीस रे दखिनाई। एक फूल गोभी हमरे खेते में आके 25-30 रुपया से कम के नाई ना। अरे 10 रुपया में ठिकुआवती है। अरे तो जीजी तुहू चिरकुटाई वाला काम करा थू ना से, जब लेहे हा तो दे नाई पावती है 10 रुपया। हाँ जीजी, दे दिया 10 रुपया, नाई 10 रुपया के जाती तुहे 20 रुपया का घाटा होइ जाए। हाँ रे, सही कहा तहा तो। अरे चटकीला बहिनी, रह जा, हमें दखिनाही से 10 रुपया लेके दिया था तुमका। चली रही हमका चूतिया बनावे मटको, हम इनका नीक के जानी थी, हम जानत रहन के रुपया धरे हैं, खाली दियती नाय है। बस 2 मिनट जीजी, तौल के दिया था गंजी तुरंत। चटकिलियो भतारा काटो, 21 किलो गंजी खरीदे हमरे तीनों मिला, तब्बो ना 10 रुपया कम करी सी।